बिकाता है, चना क पेड़ ले जाओ भैया, बिकाता है। हाँ भैया, चना क पेड़ बेचत ही भैया। कैसे लेबा? कैसे लेबे? अरे, कै रुपया देबा यार? अरे यार, सही मजाक करत हा। हाँ, कै रुपया देबा? पहला बात, बिका हुआ माल वापसी न होए, मजा ना आए, पैसा वापिस। कै रुपया लेबा? 50। 50 रुपया? हाँ। तो यार मजाक करता है, चने के पेड़ा है? हाँ यार भैया, चने के पेड़ा देखा यार। हाँ यार, आज तो चनवा है। हाँ, अब है ना भैया, पहले पैसा दे दे भैया। फिर वो ले लेकिन। हाँ, ठीक है। एक हाथे दे, एक हाथे ल्या। हाँ, वो वाला काम रात भैया। ले पकड़ा। मजा ना आए, पैसा वापिस, चलते ही। अबे, एमे चनवा कहाँ बा? अरे यार, तुका चना के पेड़ दे, इनके चना मन देते ही। बोले रहे, मजा ना आए, पैसा वापिस ना, बता दे रहे, नहीं मारा। सामान वापिस ना हो यार। बा यार, 20 बार कहा था, समझ में ना आवत।